अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा, उठो, तहार करिया चाय पिए के टाइम होई गए। 2-4 मिनट अब आगे पीछे होई तो तहार सिर पकड़ ली अम्मा, खराई होई जाई, उठो ही। ले आई बड़की दुलहिन करिया चाय बनाई के हमार। अम्मा उठो, तहार करिया चाय पिए के टाइम होई गए ना, उठो। ला दुलहिन, ला, ला पी ली। ए सासू अम्मा, पी लिया। ए बड़की दुलहिन, पिछले जनम में कौनो पुण्य प्रताप किहे रहन, जौन ई जनम में ऐसन हमें पतोह तुहरे जैसे भगवान भेज दिए हैं। धन्य होई गए दुलहिन, तुहे पतोह के रूप में पाई गए। बहुत नसीबिया तेज रहे, जौन तोहरे जैसे पतोह हमें मिली। का सासू अम्मा, हमेशा चने के झाड़ पे हमें चढ़ाए रहत हिउ? अरे दुलहिन, वह लायक है तब तुहे बोलत है। औरत तो दू दू जनी है, उनके दुनो जन के तो नाई कभो बोलतन। ख्याल ना रखती हमार, हमार का केहू के नाई रखती। जैसन तू छोटे बड़े के पूरे घर में सबका ख्याल रखत हू, खाए पिए के, पहिने ओढ़े के, हर एक चीज के सबका ख्याल रखत हू, वैसे उन्हन दुनो मिली थोड़ी ना करत ही। तो जे जैसन रही दुलहिन, तेका तैसन कही जाई। तोहरे नाई ठंडी लागत है, तोहरे नाई नींद आवत है, लेकिन सुबेरे 4 बजे उठ के दुआरा मुहारा बहारबू, टरबू, काम बूत करबू, हैं? अस ठीक 6 बजे हमें लाइक चाय पकड़ाई देती काला वाला, हैं? नसीबदार के ऐसन पतोह मिलत ही, तो हम नसीबदार है, जौन इतनी लायकदार, इतनी समझदार, इतनी सुलझी हुई हमें पतोह मिली ही। बस अम्मा बस, नाश्ता पानी करे के है, हमार तारीफ कई के हमार पेटवा भर देबू, तो नाश्ता कैसे करबे? हाँ, हाँ, दुलहिन, नाश्ता पानी करो, खाओ पियो, अपन सेहत के ध्यान दियो। अकेले नाई, दुनो महारानी के भी जगाई लिया, उठे तनी काम बूत करे, अकेले परेशान रहत ही रोज रोज, उठाई दो ना उन दुनो मिलन के। अरे अम्मा जाए दे, झिनवा लड़के हैं, सूती हैं, सूते दे, अब्बा उठिबे करिहैं, अब उठिहैं अपन खाना पानी बनइबे करिहैं, हम चली तब तक यार अपन देखी कुछ करे धरे के बा तो कई के नहा धोए पूजा पाठ कैली। ठीक है दुलहिन। बहुत नसीबिया 14 चाड़ है, जौन ऐसन पतोह पाए है। पूरा घर सिर संभार के लइके चलत ही। आ सबके, सबके समझत ही, सबके। कबो भी अपने दुनो देवरान के जगाए ना होइए कि चलो उठो काम बूत करो। कुल काम हमार दुलहिन अकेले कइली है, लेकिन उन्हन के फुरमइहे नहीं। अरे उन्हने जेठान बनी ही, उन्हने हमार बड़का दुलहिन देवरान बनी ही उन्हन के आगे। का बिछौने पे है, लाई चाय पकड़ाए दी। जानत ही ना, बिना हमार करिया चाय पिए हमार पेट वेट ना साफ होत है। यह नाते बनाए के हमार बड़की दुलहिन लाई दे देती, चाहे आन्ही आवे, चाहे तूफान आवे, चाहे जौन मन तौन हुए। बड़की दुलहिन बड़ा ख्याल रखत ही सबका। दाल चावल चढ़ाए दिहन, सब्जी रोटी बनावे के बाकी है, आटा भी सान लिए है, अब ला सब्जी काट ली। लेकिन का बनाई साग सब्जी, हैं? आलू बा, बैगन बा, टमाटर बा, गोभी बा, लौकी बा, शिमला मिर्ची है, का बनाई? बड़की जिज्जी, अरे छोटका मझिलका, उठ गयू? हाँ जिज्जी, उठ गए, लेकिन बड़ा शरम लागत बाटे, लेट होई गा आज। उ का है ना, रतिया नन्नू बुखार चढ़ा रहा, सोते ना रहा, भिन्न भिन्न किए रहा, ओकरे चक्कर में हमहू नाई सो पाए, नींद नाई पूरा, बस सुबेरवा अखिया लाग गई जिज्जी। हाँ जिज्जी, सलोनिया का हालत बहुत खराब रहा, उ मार बुखार चढ़ा रहा, कबो गोड़वा पटकत रही, कबो हथवा पटकत रही, तो तेल लगाए के सारे नारे ने बड़ी देर तक गोदी में लइके बैठी रहन, तो जब सूती से तब सूतन है, ई से हमरो अखिया नाई खुला जिज्जी। अरे तो छोटका मझिलका, हम कुछ कहत हई, हम समझी तो झीन झीन लड़के हईन, हैं? रात बिरात पता नहीं कैसन कुलिन का तबियत खराब होई, हम कुछ कहत हई, हम समझत हई छोटका, हमरो झिनवार लड़के रहीन, हमू जानित है। हमार लड़कन का अक्सर रात के ही तबियत खराब होत है, हम कुल समझी थे, टेंशन ना लियो, जाओ नहाए धोए लो, चाय पानी बनाई, नाश्ता बनाई, आओ खाए पी लियो, जाओ। जिज्जी, सासू अम्मा जान पइहैं तब चिल्लइहैं, कितना लेट उठत ही नन्ने। जिज्जी, सासू अम्मा नाई समझिहैं। ए, जितना गलत सासू अम्मा के समझत ही, उतना गलत थोड़ी ना है। काहे नहीं समझिहैं? झिनवार लड़के जेकरे रहतिन, तैसे एकरे ऐसन तकलीफ होत है। तो टेंशन ना लो सासू अम्मा के, और सासू अम्मा के पते नहीं चली कि तोहर लोग लेट उठी हो। जा, जा अपन नहाए धोए लो, और चाय पानी पी लो, नहीं तोहर लोग के खराई हो जाई। लड़के सूता है, नहाए धोए लो, नहीं बा उठ जइहैं तब फिर टर टर करिहैं। ठीक है हमार जीजी, बहुत अच्छी हमार जेठान है। हाँ, बहुत अच्छी है, भगवान सबके ऐसे जेठान दिए। हाँ जीजी, हमरे सब बहुत नसीबदार हैं, जौन बड़ी बहिन के जैसन जेठान मिली, कभो भी हमन के पटीदारी नाई करती, दुख तकलीफ हमरे सबके बराबर समझती। बहुत अच्छी, बहुत अच्छी है जीजी तू। अच्छा, अब जा, नहीं तो तोहर लोग के खराई हो जाई ना, तो मूड़ पकड़ ली हमरे चक्कर में। हाँ, हमार तारीफ करे बैठे बूता। जा, जा जल्दी से नहाए लो, नहीं बा लड़के उठ जइहैं, जा। ठीक है हमारी जीजी। ए छोटका, सही में हमरे सब बहुत नसीबदार है, जौन इतनी अच्छी, इतनी समझदार और बड़ी बहिन के जैसन जेठान मिली है। नहीं आन के होत ना, तो अपने लोग के ताना बोली मारत, अपने लोग के काम वाम कुल बांट देती, हिस्सा में छोड़ देती कि अब्बा छोटका मझिलका करिहैं, लेकिन नाई, हमरे सबके राह नाई देखती, समझे नी। अब पूरा काम इहार भार कई के कुल कई डारत ही है ना। हाँ मझिलका जीजी, सही कहत बाटू, बहुत अच्छी, बहुत अच्छी जेठान हमरे सबके मिली है। सबके बारे में सोचत ही, ऐसन नाई बा कि हमरे दोनों जन के बारे में। सासू अम्मा कितना ख्याल रखत ही, हमरे लोग के लड़कन के ख्याल रखत ही, देवर लोग के ख्याल रखत ही, आपन भले न रखे, लेकिन परिवार में सबके कब काव केका चाही, केका काव पसंद है, सब कुछ ख्याल रखत ही। सही कहत है छोटकी। अब जाबे तो नंदू। भुज करबू। हाँ जीजी, जाइत है। चलो, आए तो रहन खाद छीटे, लेकिन हरियरो काट लियन गाय भैंस के भी। हाँ, अब आवे के ना पड़ी दोबारा। चली हरियरा उठाई, पहुँची घरे, बहुत तेज से भूख लाग हमरे। देखा भला, सुबेरे एक कुल्ला चाय पिए ई मर्द हमारी खेतन लाग हइन। दोपहर के 2 बज गए है, 2। न खाए के इनके टेंशन है, न इनके पिए के, न इनके भूख प्यास लागे। झिनकुआ के पापा। अरे मलकिन। हाँ मलकिन, ई बताओ, भूख प्यास लागत है तोहरे कि नहीं? हाँ, खाऊ पियो कोनो टाइम टेबल हुआ था, कबो 2 बज जाई, कबो 4 बज जाई, कबो 3 बज जाई, ऐसे अपने सेहत का ख्याल रखबा? हाँ? अरे मलकिन, हमरे सेहत के ख्याल रखे वाली तू है ना, तो का जरूरत बाटे हमें अपन सेहत का ख्याल रखे के लिए? हाँ, हम तो हइये हई, लेकिन अगर हमें कुछ होई गे, मर वराई गन, तब का करबो? ए मलकिन, खबरदार, खबरदार, अपने मुंह से अंट के संट कभो निकालू तो, ठीक बाटे? मरे हरे का नाम ना लिया करो। अरे दादा रे दादा, जैसे लागत बा हम अमर के घरिया पी के आही, कबो मरब नाई। कबो नहीं मरे जब मलकिन तू है, हाँ, हमार उमर तुहे लागी जाए, काहे तू मरो? तुसे पहले हमें भगवान बुलाई लिए। चल अब ज्यादा ना बोला, तोरे भूख बहुत तेज से लागे, भूख से दिए कांपत बाटे। हमें पता रहा कि तोरे भूख लग गए हुई। हम खाना लेके आही, हाथ गोड़ धुआई लियो और चलो खाई लियो। जाओ, वहीं बोरिंग चालू बाटे, हथवा गोड़वा धुआई का आओ। ही बताई था मलकिन, बहुत तेज से भूख लाग रहा। यह मना कहत रहा कि केहू लाए के दे दिए, खाई ली, उतने में तू आई गई। सबके दिल के बात तू जान जाती, कब के का का चाही। चला चला, भूख के नाते ना ऐसे कुल अंट के संट बात करत है। जा जल्दी से धोए का हथवा गोड़वा, तब आओ खा, हम तब तक खोली थे टिफिनिया। ठीक है। कतनी अच्छी हमार मलकिन है, सबके बड़ा ख्याल रखा थी। देख लियो, भूख के मारे हमार करियाजा खुरचत रहा, मलकिन हमार टिफिन लेके पहुंच गई। समझा थी कि कब हमरे भूख लागत है, कब नाई। बड़ा ख्याल रखा थी हमार मलकिन हमरे सबका। निकाल दिहन टिफिन में से थरिया में खाना, आवे तब खाए। आई गए, आई गए मलकिन, अपना खाए मलकिन। कैसन बात करत है झिनकुआ का बापा, बिना तोहरे खाए हम कैसे खा ली थे? आज तक कबो खाए है जौन खाबे? हाँ मलकिन, हम तो भुलाए गए, बिना हमरे सबके खवाए अपना नाई खाती। आओ चलो चलो, हम तू खावा जाही में। ठीक है।